अभी मजा आएगा ना। विजय। आओ। वो पैसवा ले आ, जब कल तोका देर हो जाई, हम दवाइया लेते आई तो। अरे वर्मा चाचा लइके गए ना, कहते दवाई छिड़के के बाटे, हमरे परेशान रिश्तेदार आए हैं। का रे सारे, उनका का करे दइ दिए पैसवा, दवाइया कहाँ से आई? उन्हें कहते हैं, दादा अब्बे लेके आओ थे, हमरे रिश्तेदार परेशान हैं। अच्छा, गड़िया कहाँ बा? निकाल तो। गड़िया लेके गए हैं। ई सारे एकदम पूरा करे। चल, चल उनके घर चल, चल। सारा उ जवन है का, तुम्हें कुछ समझ में आवत है का? दवाई कहाँ से ले आए हम? हाँ? ए? हाँ। हाँ? अरे बाबू, मोरे पैसा ना रहा। हाँ। मैं कहूँ जाऊँ ले लेऊँ। हाँ। दवाई छिड़के रहा है के, ये बोड़वा में। तो ई तो कहा था कि तोहरे परेशान रहा। उ तो गड़िया लेके गए रहो, दवाइया आने, परेशान ना क्यों रहा? ऐसा नहीं है, सुना, हमें लावे के बा दवाई, पैसवा जाता हमारे। अरे तो कुछ पैसवा देखा, दवाई छिड़के जात है बोड़वा में, और ये फर आई, मंडी से आई, तोहार पैसवा लाके दे दे। देखा, शाबाश बेटा। समझ में आया? ना, अब तो कहाँ से दे दियो? कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। पैसवा ले आवा कायदे से। अरे, जब छिड़क लेमू, बोड़वा मोर तैयार होई, मंडिया ले जाबू। हाँ। मंडिया तुरंत अइबू। हाँ। पैसवा तोहार दे देमू तुरंत। एका सारे हम का बताई, का के सारे दिहे ते पैसा? हाँ? मांगत रहे तो मैं बताई। फिर देबे पैसा केहू के? हाँ? बता।